नीबुआ धरा बाटे, जाए के शरबत घोर लाओ और पिया जाए वही लागे, तब खाना पानी खावा जाई। अच्छा ठीक है अम्मा, अब दाल भात चुरी जाए तो फिर जाई रस वस घोर लाई। आई गयो बेटवा, बैठ जाओ। हे बेटवा, तोहार मौसी रिश्ता लगाए हैं, कहो तो चला जाए, लड़की वड़की देख आवा जाए। अम्मा, केतना रिश्ता लगइबो? अरे केतना रिश्ता भइया, चार पाँच रिश्ता लगाए भे, और तुहें एक्को बिटियवे नाई पसंद आवत ही। जब हम कहित बाटे कि हमका अबहीं बियाह नाई करे के बाटे, तो काहे तोहरे सब पीछे पड़ी रहत हो? हम कहित है भाई हम नाई करब, नाई करब, पाँच छह लड़की रिजेक्ट कई भएन। अरे बेटवा, तो पहिले इहो सोचो कि तोहरे पीछे तोहार बहिनियो पड़ी बाटे बियाह करे कहियन। 2 साल से तोहार बियाह लागत बाटे, तू कई लियो तो ओकरे बाद में तोहरे बहिनियो के बियाह कई दिया जाए। अरे तो का हम पकड़े बाटे? बहिनिया के तय कई के कई दियो, अबहीं हम नाई करबे। अरे पहिले पूरी बात तो सुन लियो भइया, बिटियवा छोट बाटे तुमसे, तो कैसे ओकर बियाह पहिले कई दिए? पतोहिया आई जाई, घर के जिम्मेदारी संभारी, जब ही चली जाई, तब यही मारा सोची थे कि पहिले तोहर कई दिए। ए सुनो, देखो सुनिस नाई बात और निकल ही गए। ई काहे नाई बियाहवा करे कहत बाटे, हमरे तो कुछ समझे में नाई आवत बाटे। अरे काहे रोवत बाटियो, आ? अब देखो भाई, चार पांच लड़की हम रिजेक्ट कइ भए बाटे। अब तो हमें ज्यादा दिन हम छिपाए ना पाई बात अपने घर में हियन। हमरे पीछे हमार 2 साल छोट बहिन बैठी बाटे, वहू शादी बियाह करे के बाटे, तो तू अपने माई दादा से बात कइ लियो। अब हम तुमसे काव बताई कि हमार मम्मी ई रिश्ता मनिहैं ना, जह विधि के हमार मम्मी लड़िका हियरत ही, वह विधि के लड़िका हाली मिलिहैं ना। कैसन लड़िका चाहत ही तोहार मम्मी? बतइबो कम से कम। हम जौन विधि के लड़िका चाहत ही तोहार मम्मी, वही विधि के बन के देखइबे। कौनो कमी है का हमरे अंदर? नौकरी चाकरी करित है, अच्छी तनख्वाह मिलत है, तुमका बहुत खुश रखबे, और काव चाही? अरे हमरे में कमी कौनो हुए तो बताओ, 5-6 साल होइ गए तुमसे हम रिश्ता निभाइत बाटे, रिलेशनशिप में बाटे नी, कौनो कमी हुए तो तुहे ना पता चलत? देखो, हमका तू पसंद हो, लेकिन हमरे मम्मी चाहत ही कि जौने लड़िका से हमार शादी हुए, उ लड़िका उनके लोग का ई पूरा बात माने और उनके लोग के छोटी से छोटी खुशी का पूरा करे। काहे से कि हम अपने मम्मी पापा का एक अकेली लड़की हन। और कहो तो हम अपने मम्मी से बात करी भाई, और तुहका हमरे घरे आवे के परी अपने मम्मी पापा का लइके। बस इतनी सी बात, मने हम इतनी सी बात तोहार नाई मनबे? जब इतना खूबसूरत हमें गर्लफ्रेंड मिली बाटे, तो हम भला ओका छोड़बे? अरे जब आपन इतना खूबसूरत बेटी हमका सौंपी है ई, और उनका एकलौती बिटिया बाटी और केउ है नाई, तो ख्याल तो हमही का रखे के पड़ी। अरे नाही नाही, बहिनियन में खाली अकेले हन, और भाई तो हमार हइये है एक ठू। देखो, अब बहुत दिन होइ गए, बताओ अपने मम्मी से नहीं जाए के, और हमरे घर पर इतना रिश्ता है, हम सब कैंसिल कर दिहन बाटे तुही खरती। तब ठीक है, हम जाइत बा, आ जाए अपने मम्मी और पापा से बात करबे, और जब हमरे मम्मी पापा कहिए तबे आइ जाए अपने घर वालन का लइके। लेकिन एक बात जान लिहो, मम्मी जौन जौन कहिए तवन हाँ हूँ करत रहो, नाहीं तो मम्मी हमरे तुरंत रिश्ता कैंसिल कर देहैं। हमरे हियाँ लड़कियन का लाइन लाग बाटे, जनते हो हम कितना खूबसूरत हन। अरे रीता डार्लिंग, तू इतनी खूबसूरत हो, तब तो हम तोहरे पीछे परा हन। ए बिट्टी, रसा कब के गयो बाटे घोरे, और घोरत घोरत तहर वराते नाई बाटे, हियाँ आओ जल्दी। का कहत हो अम्मा, रसा घोरे का? अरे रसा तो घोरे ही भुलाइ गयन अम्मा, हम चली गए रहन तनिका भर कथरी के खुअल सिए। हम सोचन कि जौन सिवनवा में भूसवा परा बाटे, वका वहीं भरी लावा जाई। अच्छा, बहुत ठीक किहू बिट्टी, त काम करो कि जाए के अब घोर लाओ, हमरे जान पर तो पेटवा में गैस बनाए बाटे। आइ गयो भैया, लइ जाओ गेहुआ धै आओ चक्किया पहियन पीस उठे। हे अम्मा, तुमसे कुछ जरूरी बात करे का रहा। बताओ बेटवा, कवन बात बाटे? हे अम्मा, इतने दिन से हमरे पीछे पड़ी रहू शादी ब्याह के, तो हम एक ठो लड़की पसंद कइ लिहन बाटे, वही के घरे चले के बा रिश्ता लइके। अरे भैया, जब इतने दिन से तुम्हें रिश्ता पसंद है तो आज तक के हमरे लोग से बतायो काहे नहीं? अरे अम्मा, ऐसे नाहीं बताएन कि हम सोचन पहले लड़किया के मम्मी पापा मान जाए, तब वही लागे बताई। पहले बताई दी तो पूरे गांव गिरांव में बात फैली जात। भैया, बस तो छोटी छोटी बात अपने बहिन से बतावत हो, और ई बात नाहीं बताओ कि हम लड़की पसंद कइ लिहा है तुहें खत्ती भौजाई। लेकिन चलो अच्छा ठीक है, तो ई बताओ कि लड़की वाले हमरे घरे अइहैं कि हमरे लोग लड़की वाले घरे जावा जाई? अरे अम्मा, तो वसे कौन फर्क पड़त है, चाहे लड़की वाले तोहरे घरे आवे और चाहे तू लड़की वाले घरे जाओ, वसे कौनो मतलब नाहीं बा। अरे लड़की इतना सुंदर बाटे ना रितिया हमरे कि ओकरे घरे लड़कियन के लाइन लाग है, लाइन। अरे रितिया हमें पसंदे करत ही, यह बड़ी बात है। अरे बेटवा, तो का तोहरे अंदर कौनो कमी है? इतना सुंदर हो, नौकरी चाकरी करत हो, का हमरे बेटवा के अंदर कौनो कमी है जौन पसंद ना करी है? अच्छा अम्मा, वो कुल बात छोड़ो, ई बताओ कि तू हमार खुशी चाहत हो कि नाहीं चाहत हो? हाँ हाँ, तोहर खुशी हम चाहित है। अच्छा तब हमरे खुशी खातिर उनके घरे चला चलो, हमार अम्मा मान जा, मान जा। अच्छा ठीक बाटे, तब चलब, आओ काल चला जाई। हाँ अम्मा ठीक बाटे, तो तू तैयार हो जाए, हमार बहिनियो तैयार हो जाई, दोनों जनी चलियो। अच्छा अम्मा, हम जाइत बा गेहुआ चक्किया पर धै आइत है। अच्छा अम्मा, ई बताओ कि बिटियावा बहुत चंट लागत ही ना, वका हमरे घरे आवे के रहा, रिश्ता पठवे के रहा कि अपने घरे बलावत ही? चलो ठीक बा बिटिया, जेमहा वह सब खुश रहिहैं, वही हमार बेटवा खुश रही, हमार बेटवा खुश रही तो हम खुश रहब। कहो बहिनी, जब लड़की लड़का एक दूसरे का पसंद करत है तो हमका तुमका तो कौनो एतराज नाहीं होवे के चाही। हाँ बहिनी, हमका तुमका कवन दिक्कत बाटे? जब लड़की लड़का राजी है तो हमका तुमका खाली बियाह करे का है। हाँ तो बहिनी, गोद भराई हमरे खिया होई, और गोद भराई महियन हमरे बहुत वीआईपी वीआईपी मनई अइहैं, तो ओकर पूरा थाम पइबो भार कि ना थाम पइबो? अरे अम्मा, ई काव कहत है? गोद भराई जब इनके खिया होई तो पूरा खर्चा ये थमिहैं कि हमरे लोग थामब? बहिनी, लेकिन चाहे जस वीआईपी मनई आवे, चाहे जैसे आवे, गोद भराई तो तोहरन खिया होई ना, तो उ खर्चवा तो तुही का थामे का परी। और बारात के खर्चा तुहे थामे के परी, और तिलक हमरे खिया आई, तो तिलक के खर्चा हम थामब, चाहे जितना मनई आवे। ओ बेटवा, तोरे अम्मा का इतनी पुरानी सोच बाटे, बिटिया बेटवा मा कवन अंतर, चाहे बिटिया खिया प्रोग्राम करो, चाहे बेटवा खिया प्रोग्राम करो। अरे दादा रे दादा, कहूँ सासू मम्मी तो भड़कि गए बाटी, कहूँ रिश्तवै न तोड़ दिए। अरे अम्मा, तू काहे चिंता करत बाटू? चाहे इनके खिया हुए गोद भराई, चाहे अपने खिया हुए, हम पूरा खर्चा थाम लियब। गेस्ट हाउस महियन पूरा टेंट घंट हलवाई सलवाई के पूरा खर्चा थाम लियब हम। अरे सासू अम्मा, तू काहे काहे टेंशन लियत हियो? हम गेस्ट हाउस बुक कइ लीत बाटे, जितना तोहार वीआईपी रिश्तेदार है सबका बुलाइ लियो, हमहू बुलाइ लिया अपन सारा रिश्तेदार, और जितना टेंट घंट और हलवाई के खर्चा है सब हम देख लियब। हाँ भैया, लागत है तू समझदार है। और भैया, ई जान लो, गोद भराई में है जितना हमरे वीआईपी रिश्तेदार अइहैं, तो उतना सब जितना मर्दे रहिहैं उन्हें पैंट बुशर्ट, और जितना मेहरिया रहिहैं उन्हन कहियन साड़ी, और लिफाफा में 501 रुपया विदाई देवे का परत है। ये हमरे हियाँ के रिवाज है, और ऐसे सदियों में देवे का परी। और जयमाल के जितना खर्चा रही और जितना बारात के खर्चा रही, वो सब तोहरन लोग का थामे का परी। हे अम्मा, लागत बा जैसे आपन भयवा तो एकदम बैलाए गए है, बैलाए। इतनी इतनी बतकही होइ गए, अबहीं बिटिया नाई देखाइन। सासू अम्मी, तू टेंशन न लियो, हम सब थाम लियबे। रिश्ता पक्का नाई भय अम्मा, और सासू मम्मी पहले बन गईन भैया का। सासू अम्मी, तू परेशान ना हो, लहंगा खर्चा, बाराती खर्चा, घराती खर्चा पूरा हमरे तरफ से रही। अरे बिटियवा का अब तो देखाई दियो, दर्शन कराई दियो। हाँ हाँ, पक्का पोड़ होई के कुल चीज, अब बलाइत बाटे लड़की, कहिया देख लियो। लड़की के बाप तो बोलही नहीं जानत, जान परे गूंग है। रीता, ओ रीता बिटिया। हाँ देखो अम्मा, ये हुए रीता, देखो तुम्हें पसंद ही कि नाही? हमका तो भाभी बहुत अच्छी लागत ही, बहुत सुंदर ही। हमार पतोहिया बहुत सुंदर ही, हमका तो पसंद है भाई। अच्छा ठीक बाटे, तो जौन जौन बात कहन कभी भयो है सब, वका याद राखे रहो। काहे कहिन कि हमरे बिटियन का एकदम सनी लड़कियन का लाइन लाग है, इतना सुंदर ही हमार बिटिया, कौनो कमी थोड़ो है। और बिटिया, रोटी दाना वाना बनावे का आवत है कि नाही? हाँ मम्मी जी, खाना वाना तो बहुत नॉर्मल चीज है। हाँ भाभी, गाना वाना गावे का आवत है कि नाई? हमरे गाँव में रीत है कि जौन पतोह नहीं आवत ही, उनसे गाना गवाए जात है। हमार बिटिया सारा गुण संपन्न है, गाय के दिखाई दियो तो बिटिया। चूल्हा चौका करब नाही, ना माजब बर्तनवा, दहेज दइके गिनले बानी, तोहरा के सजनवा, दहेज दइके गिनले बानी। अच्छा भौजी, ठीक तो है गाना, लेकिन कुछ दूसर सुनाओ। 24 घंटे घूंघट में अम्मा जी हम रहब ना, मॉडल जुग के कनिया हई, एतना सांसत साहब ना। सास ससुर के आगे पर्दा में हमहू लुकाई काहे, खाई अपने मर्दा के कमाई, डराई काहे। लागत है भौजी कहें सारा गाना ई भोजपुरिन मा आवत है, हिंदी में नाई आवत। आवत है ना हिंदी वाला, सुनाई का? नाही बिटिया, अब बस करो, बस करो, बहुत सुन लिहन, अब रहे दियो। अच्छा सासू मम्मी, अब दिन ठिकाना पंडित जी का बुलाए के धई लियो, और कुल चीज तो पक्का पूर्ण होई गया बाटे, हम कुल व्यवस्था कई लिया। अच्छा तो हम चलित बाटे ना, बातचीत करे खातिर तो बेटवे बाटे। आजकल महतारी बाप के कौन काम है, सब बातचीत बेटवे कई लियत है। अरे अम्मा, लड़किया के हाथे मा सगुन उगुन के कुछ रुपया तो धई दियो। देखियो अम्मा, मने वह तो नाई धरिन हमरे भैया खाते अब कुछ, पहले बेटवा खाते धई जात है कि पहले बिटिया खाते धई जात है? हाँ भाई, हमरे बिटिया के हाथे कुछ धई दियो, तब पक्का पूर्ण मान जाई, है हमरे खिया रिवाज है। लेकिन तो अम्मा, हमरे खिया रिवाज बाटे कि पहले लड़की वाले लड़का खाते रखत है, तब पक्का पोढ़ मान जात। अरे तो का है, तोहरे लोग धई दियो, पक्का पोढ़ होई जाए। दई दे अम्मा, दई दे, नाई तो भैया के जू निकरा जात बा, जैसे जान परत बा इन्हें दुनिया में कहूँ बिटियवे न मिली है। देखो रीता, गोद भराई के बढ़िया तैयारी कई दिन बाटे, सजावट उजावट बढ़िया बाटे। ऐसन भला हो सकत है कि तू कह दियो कोनो बात हम ना करी? बस सासू मम्मी एक दाई आए के कह दिए कि बढ़िया बाटे कुल, बस हमरे दिल का तसल्ली होई जाई। अबहीं अम्मा हमरे नाई आई, पता नहीं कहाँ रह गई। आ देखो अम्मो आई गई। अरे बहिनियो, तुहू सूट वूट तिनका चेंज कर लेती हो, अब अम्मो चेंज कर लेती, वैसे चली आवत गयू। जब भैया हमरे लोग खातिर कुछ खरीदबे न कियो तो का करी, जो रहा हमरे लोग के लगे तवन पहिरा गए। अच्छा चुप रहो, हियाँ हमार बेइज्जती ना करवाओ, एक पेटी भर भर धरे होबो दूनो जनी। चुपाई मारे रहो बिटिया, कौनो मेर के निपटि जाए दियो। अरे बिटिया रीता, तो बहुत सुंदर लागत हियो। अरे मौसी जी नमस्ते। अच्छा तो आप हो दामाद बाबू? हाँ मौसी, यही हुए। ए जी सुनो, ये हमरे बम्बई वाली मौसी हुए, बहुत वीआईपी हैं। इनके सगुन मा कम से कम 5000 रुपया धरायो। अरे ठीक है, देख लियो, तोहार बेइज्जती ना हुए दियब हम। देख ले अम्मा, देख ले, भैया बेचारे के एकदम लुटवाए दिए थी भौजी। अब भैया बेचारा का करे, एकदम खड़ा है। चुपाई मारे रहो बिट्टी, चुपाई मारे रहो। अब कुछ कहबे तो यहीं उखर परी जुड़ते। कितनी प्यारी लागत ही हमारी रीता बिटिया आज। अच्छा ठीक है, ठीक है, ज्यादा ओवर एक्टिंग का दुकान न बनो, बस इतना ही ठीक है। ए भैया, हमरे बिटिया का एकदम खुश राख्यो, हम उनके बम्बई वाली मौसी हुई, नाहीं तो जो अबको बिटिया के हमरे आँखी में आंसू आए ना तो देख लिहो। अरे मौसी जी, आप टेंशन ना लियो, रानी बनाए राखब आपके बिटिया का, रानी। अरे बिटिया, कहाँ गई मम्मी, पापा, वही सब नाहीं आए अबहीं? बस बस, अउते होइहैं मौसी, तैयारी करे में बाझ होइहैं, सर सामान धरे मा। अरे ये देखो, आई गई हमरी बहिनी, आई गई, आई गई सासू मम्मी, तोहरे इंतजार रहा बड़े देर से। हे मम्मी, ई भला सासू मम्मी भैया के कुछ खफा खफा लागत ही। का भे समधिन, कौनो बात है का, इतना गुस्सा पड़ी हो? का होइगा सासू मम्मी, बताओ जरा। का होइगा दामाद बाबू, तुमसे जितनी हम व्यवस्था के उम्मीद किहे हन, उतना कुछ देखात नाई है। ई कई विधे फूल पाती लगवाए दिहो है, गुब्बारा सुब्बारा, लाइट फाइट, यही मेर के व्यवस्था कीन जात है। का होइगा सासू मम्मी, ठीक तो है, टेंट वेंट लगवाए हन। अरे हम चेक किहन बाटे सगुन के लिफाफा में, कौनो 101 रुपया, कौनो 500 रुपया, अरे एक एक हजार रख देते हो, हमरे कुल वीआईपी बहिन ही, वीआईपी नंद ही, तो का होई जात? अरे तो का भे सासू मम्मी, अब्बे हम और रुपया बढ़वाए देत है। वाह, मालदार आदमी मिला है। देखो बहिनी समधन, यह लंग मुँह करो बताई। एक तो हमार बेटवा जवन आटा जुरा तवन रखवाइस पैसा और टेंट घंटे लगवाइस, तबो हम कुछ नाई बोले, लेकिन हमरे खिया रिवाज बाटे कि बिटिया वाले बेटवा वालेन का सगुन में लिफाफा, पैसा और कपड़ा दियत है, बेटवा वाले नाई देते हैं। तोहरे खिया तो रिवाजवे उल्टा है। तुमसे नाई बात करित बा, समझियो, अपने दामाद बाबू से बात करित बा। जौने दामाद बाबू के बात करत हूँ ना, उ इनके बेटवे हुए। चुप रहबो तोहरे लोग की बोले करबो। हमार शादी बाटे, हमें जौन करे के होई तवन करबे, और जो हमार रिश्ता टूट गया ना, तो हम जिंदगी में दोबारा शादी करब नाही। हमें यह लड़की पसंद है, हम यही से करबे, और नाई तो वैसे जिंदगी भर रहब, अपन रहो तोहरे लोग। सासू मम्मी देखो, एक चीज खाली गड़बड़ान बा, वो है लिफाफा में पैसा वाला, तो अबे हम और पैसा रखवाए दीत बाटे, ओकरे बाद में यह गोद भराई के रस्म शुरू करा जाए। ठीक है, तो कुल लिफाफा में ही एक एक हजार रुपया रखवाए दियो, और हमरे बम्बई वाली बहिनी जौन ही हमरे पीछे खड़ी बाटी, उनके हम 5000 रुपया रखवाए दियो। Thank you पतिदेव, केतना हमरे मम्मी के बात सुनत हो, केतना ख्याल राखत हो, तब्बे तो हमरे मम्मी तुहें पसंद किहिन ही, नाही तो कहाँ पसंद करतिन। वैसे तो हमरे घर मा लाइन लाग रहा लड़कियन के, लूटि गए हमार भैया तो एकदम लूटि गए। लाइन लाग रहा तो वही मा से बियाहवा कई लेतू, का हमरे भैया का फंसावे के रहि गए रहा। अरे बहिनी, तोहरे लोग चली आए, हम्मे बलइबो ना किहू आए। आओ, अरे, अरे, ई बिटियवा तो रीता हुए, इन्हें तो हम पहिचानित है। का कहिउ काकी, इनका तुम पहिचानत हो पहिलेन से? अरे, ई तो और अच्छी बात है, जाना पहिचाना रिश्ता हुए। अरे काकी, तू इन्हें पहिचानत हो, कोनो रिश्तेदारी है का इनके खिया? अरे बहिनी, इनका के नाई पहिचानत है? तनिका इनका शकल तो देखो सब जनी के, कैसे 12 बजि गए। का भवा रीता, काहे इतना परेशान लागत हिउ? इनका पहिचानत हिउ का? अरे जानत काहे न होइहैं, तुमका पता बाटे, इनके दुई नाई चार चार रिश्ता टूट गया है। ई कैसे काकी? 3-4 साल से तो हम इन्हें जानित है, हमरे साथे पढ़त लिखत रही। अगर इनके रिश्ता टूट हुआ तो ये हमसे बतौती ना। अरे, ये सबसे गोद भराई करत ही, तब रिश्ता तोड़ दिए थी। इनके जौन वीआईपी मौसी और बुआ खातिर लिफाफा धरे रहत हो, सब आपस में बांट दिए थी, सब मिली रहत ही। ना तो इनके क्यों मौसी ही और ना तो इनके क्यों बुआ ही, ये सब ये धंधा अपनाए ही। और पहलवे तय कइ लिए थी कि बियाहे का गोद भराई के पूरा खर्चा लड़के वाले उठइहैं, पूछो चाहे इनसे। आज तो सारा पोल पट्टी खुल गए दादा। कहो रीता, ई हमरे काकी सही कहत बाटिन, और ई काहे नहीं बतायू कि हमार तीन चार रिश्ता होई के गोद भराई और टूट गए है? का बताई, वह लायक कौनो लड़के नाहीं मिलत रहे तो रिश्ता तोड़ देवे के परत रहा। लियो तू लई लियो, हमें पहलवे से लागत रहा कि तू यही मेर बाटियो। और एक बात सुन लियो बेटवा, इनका यह धंधा है, यही मेर ये कमात खात ही और कुछ नाही कि सबके पैसा कौड़ी खाए लियत ही, बस गोद भराई हुए के बाद में रिश्ता तोड़ दिए थी। हमका पहले से ये फराड लागत रही, कहत रही टेंट के पैसा खर्च करो, हलवाई के पैसा खर्च करो, गोद भराई अपने लग से करो, और वीआईपी मौसी ही, वीआईपी बुआ ही, 5-5 हजार उन्हें सबका सगुन मा लिफाफा मा दियो। ओकरे बाद सारा पैसा ये धई के बस ओकरे बाद में हियन गुल्ल होई जइहें। लेकिन हमार भाई इतना प्यार मा अंधा भय रहा कि हमरे लोग के बात सुने कहाँ। ओ रीता, तू यही मेर बाटियो? वह तो हम सोची कि कौन मेर का रिवाज है कि लड़के वाला सारा खर्चा कराए, टेंट के, हलवाई के, ओकरे बाद में हियन सगुन मा दिए लिफाफा में पैसा 5-5 हजार रुपया। कहूँ तो लोग एको रुपया खर्च किए हो भला, सारा पैसा हमरे लाग है। अरे भैया, ये सब कौनो अच्छे खानदान के नाई ही, बियाह करिहें, गोद भराई करिहें, बस फुर्र हो जइहें कुल लइके, ओकरे बाद दूसर कौनो मनई पकड़िहें। इनकी बात का ना मानो, ई झूठ बोलत ही। ई हमरे गांव घर के काकी हुआ, ये झूठ बोली हैं? अरे महतारी बिटिया मिलके यही मेर के लड़कियन का फंसावत ही, ओकरे बाद में यहाँ सारा पैसा गहना लइके बियाह करे के बाद में हियाँ और लंपत होई जात ही दोनों जनी। तबे तो हमरे बेटवा कहन फंसाए हैं शुरू से नी, ई करो, ऊ करो, ऊ करो, अपने इशारा अपना चावत ही। बेटवा के हुआ से हुए तो अपन सुधर जाए, नहीं तो अपन बाद में पछतइहें। बताओ, इनके चार चार ठो गोद भराई होई गए, ओकरे बाद में हियाँ न हमरे बेटवा कुछ पता ही नहीं। अरे बेटवा, अब जवन होई गए तवन होई गए, अब चलो सगुन उगुन के न दिए हुए तो न दियो अक्को पैसा, कौनो बात नाई है, चलो गोद भराई करो। एक बात बताई, अब ना तो ई बियाह होई और ना तो ई गोद भराई होई। सुनो रीता के मम्मी, जब तू आज तक के हमें इतना बड़ा धोखा दिहू, अपने इशारा में नचावत है, लेकिन हम नाई समझ पाएन ना अभी तक के कि तोहरे माई धिया यही मेर मिलके गंदा खेल खेलती हूँ सबके साथे। चार चार गोद भराई होई गए, हमका आज तक तू बतायो रीता, हाँ? इतना साल से हम रिश्ता जोड़े हैं। हमार महतारी, हमार बहिन हजार दफा हमें समझाइन, लेकिन हम उनके बात नाई मानेन। इतना प्यार मा इनके अंधा होई गए रहन। लेकिन आज से हम कसम खाई थे कि हमरे बहिन और हमरे महतारी का जौन लड़की पसंद हुई, वही के साथे हम रिश्ता करबे। यह विध धोखेबाज लड़किन के साथे हम बियाह नाई करबे। हमार घर परिवार सब बर्बाद कर देती हैं आगे चल के। अब दफा हो जाओ हमरे नजर के सामने से, नहीं तो अभी हमार बहिन थप्पड़े थप्पड़ जड़ी सी, अब हम जड़बे। चल बिटिया, चल हियाँ से निकर लियो, अब निकरेन भलाई है। अम्मा, हमका माफ कर दियो, महतारी बाप जन्म दियत है और अपने लड़कियन के बारे में हियन हमेशा अच्छे सोचत है, लेकिन बस खाली लड़के समझ नाई पाते हैं। अरे बेटवा, वहाँ रोवे के कौनो बात नाई बाटे, सही वक्त पर तोहार काकी आए के बचाए लिहिन, नाई बहुत बेकार लड़की हमरे लोग के पल्ले परि जात, बहुत बेकार होई जात आज हमरे लोग के साथे। हे काकी, सही वक्त पर आए के हमार जिंदगी बचाए लिहू, नाई तो आज हमार जीवन बर्बाद होई जात। अरे बेटवा, वहाँ रोवे पीटे के कौन जरूरत बाटे, अब तो सही होई गए कुल चीज, अब चलो घरे। सही छोटका, सही समय पर आई गऊ, नाई तो आज गोद भराई होई जात, 2 दिन बाद बियाह होई जात, हमार घर तो तबाह होई जात। अरे भैया, रो ना, खुशी मनाओ। ओ बल्ले बल्ले हो सब सब। अरे भैया, अब हमरे लोग के पसंद से शादी करेओ। अरे वाह, हमार बहिनिया बहुत बढ़िया डांस करत ही आज। और का, काहे ना डांस करी? हमरे भैया के जिंदगी बर्बाद हुए से नहीं बची गए। हो बल्ले बल्ले हो।